हेलो भैया रे, नमस्ते, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब देखत हैं पीछे के लोकेशन, तो पता चल गयो है हम कहाँ पहुँच चुकी है। अगर आप सब हमार वीडियो देखत होइहैं तो बतावें आप सब, नहीं तो हम बतावे चलते ही हम कहाँ पहुँची ही। अपने मायके पहुँच चुकी ही। बुआ, गुन्नू, बाबूजी बैठा बाटेन। अबे मम्मी गए बाटेन अपने भैया के राखी बांधे। अबे मोरे भैया कुछ पता ही ना बा कहाँ बाटेन, कहाँ ना क्यों। अब चलते ही बुलावे हमहू, चलते ही राखी बांधे अब हमहू। आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहें, सबका दिखाऊबे आप सबका। हाँ, उ तो हम तो बनाउब भैया। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, गुन्नू अपने नानी के यहाँ पहुँच चुकी बाटे। इनके नानी गुन्नू के राखी बांधत बाटे। उधर मेरे बाबूजी बैठा बाटे। गुन्नू, हाय, टिक्का लगा लीन हो। को लगाइस है? हैं? दोनों हाथ में गुन्नू के राखी बांधी जात है। गुन्नू, हमहू बांध लेते जाते वाला। गुनगुना, हमहू बांध लेते, ई बांधते। पुराना मेड़ जौन आटे, जौन रहा नहीं। तो इनको दूरी से। तो जैसे आप सबको पता होए, हम पहुँच चुके हैं अपने मायके। तो अपनी दीदी से चलते ही राखी बनावे, सब दिन इनसे बनवाए है। तो आजो देखी लाए हुए बाटेन कि ना भाई, ससुरे से आए बाटेन, कौन भरोसा, ससुरे गए बाद तो दुनिया चेंज हो जात का, इनका कौन नई बात है। लेके आए बाटो रखिया उखिया कि नहीं? और का, ढेर के लेके आए हैं ये। अरे ढेर से ना, मतलब हमार हिस्सा। अरे तो हाँ हिस्सा, हाथों गोड़ों कुल बांध दे। हाँ तब ठीक बा फिर। एमू लग जाता निके। तो हम दो दिन बचपन के सहेली है। ये सोइए बाटे, एक के गाँव में की नहीं, एक के गाँव में ना, मगर आरी बगल है, 2-4 कोस की दूरी पे, फिर भी कबो एक दूसरे से मुलाकात ना हो। सही है। नीचे में कहते हैं, अरे सब का पी ले खा, तीनों जन। हाँ, एक एक घूंट पी ले जा। हमारे भाई। ताकि मुँह की मिठास ना जाए। मिठास जाए। चला। पहले ही शुरू करो। पहले शिवम शुरू। अरे हो गया ना, बड़ा का हुआ। अरे कम से कम कनो खोस ले मार नहीं पता है। इस तरह। इतना दुष्ट बाटे ने सर। हाँ, ये जाने ना। सबसे ज्यादा इतना छोट होत ना, छोट। की जय हिमराज की जय, फैचा ही की। कौन बारी मुझे बताओ। सब आरती उरती कर लिया। सब करो ना। अच्छा, अच्छा लगा दे। अच्छा, मुझे तो बोले। तो हम जानते हैं, आते हैं, ये तो घर में करूँगा दूसरा। तो ना छिड़कू करे। ये हमको पहले करवाई, हमको पहले कर। ये होसे का बगल कनो। फोटो ये खींचे जाओ। हाँ। दुर्गा फोटो खींचे जाओ हमारे। Camera, camera. एको फोटो, एको। पीछे जा, कौन दिक्कत ना, ये कौन दिक्कत ना है, फिर डिलीट कर, छट गया वैसे। अब बात, ये वो नहीं लगा। रुका जा, रुका जा, रुका जा। ज्यादा रुका नहीं, तनियो गिर जाते। इतना खराब बात नहीं। बहुत इधर राखी बनवावा बैठन के बाहर। राखी ना है भाई, मजाक हो। ये सब चीज ये मैंने मजाक। चलो। बस। अब राखी के कोनो बांध के भाई। कोनो बांध दे। बांध दे, कोनो हाँ, यही बांध दे मेरे हिसाब से तो। ठीक है? तू बनवे का? हाँ। जा, जा, जा। हो ये ना लगा है। हाँ, ये। अबे का हमरे भैया हुए ना, बहन अबे। अम्मी के लिए एक बाटे हम लौट के आवे तो फिर बांधी। रखियो बेराई जात है। बहुत दोस्त हमारे यहाँ नहीं जाने लगा। हैं? हमरे बानी है भाई। ला, हिमाचल तोरे बतावा। एक घंटा गर्मा तो है, पहली बात तो। पंखा चला ना, बहुत दिक्कत नहीं है। नहीं, कुछ जाए। नहीं, बताए जा, बस। बता। काय दे, घर में तो पैसे। अरे गुन्नू के हाथे में गुड्डा बना रहा और अपाची गाड़ी रहिस है, मगर तो फिर आई है। ये एक ही बच्ची बा, लाइट जले वाला रहा ना बेटवा। हमने ना इतना रद्दी है ना भाई बहन ना, कहा थे राखी मिठाई नीक रहा, लेकिन पैसा देखो कहीं 50 रुपये। हाँ। यानी कि 100 रुपये की मिठाई सबसे महंगा है आशीर्वाद, वो कर देते हो आशीर्वाद। आशीर्वाद मोह देवाए। वीडियो में फोटो भी दिखाते हैं। ए ना, चार ना, चार ना, ये कसम से। सिया है ना, घर पे कसम से सिया। ला, ला, रस्से खा तू, रस्से खा तू। हमारे हाथ से। आय, आय। लो दुन्नो, इच्चो खाओगे? अरे, रुको, रुको। टूट गया दुर्गा बेटे, यहाँ आवा। टूट गया, देखा। सही। देखा। कस तोड़ डाया। अब ना तोड़ भैया। कुछ बताओ। ए, नहीं, ना तोड़, ना टूटा, ना टूटा यार। ना टूटा यार। अरे भैया, कैसे तोड़ पहले यार, छोड़ बड़ा करे खातिर, जितना छोड़ पला यार, छोड़ बड़ा करे, मेरे तो टूट आए, ज्वाइंट आए। क्यों नहीं करा था ना? यही ज्वाइंट। बंदी मत करे, कहीं छोड़ पाए। छोड़ पाए। यही वाला, यही वाला। तू अब काम कर रहे, दिक्कत नहीं है। अच्छा, देखा है, पैक कर नहीं सका। दिमाग खराब, हाँ। बिट्टी, अब ज्यादा मिठाई नहीं खाओ और हम रुका भी ना। अब इसको बिना कल भूखा ना रहे। दुर्गा, तू भूखी बाटो? हाँ। बस तीन के तक, बस, बस, बस। एक उठा के धरी फ्रिज में। हाँ, लेके गया वा। कहाँ? इधर का तो जोड़ो, भाई, के जोड़े, समझ नहीं आता है मेरे को। जो ना होए, जान से भूखा फंसाए वाला। तोड़े वाला ना बाटे। चलो, अब वैसे कह दे ना, इस पर। हाँ, जोड़े कौन है? बांधे से पहले न तोरी डाया तू सब। ए, नहीं, छोड़ लो। हाँ। अरे, टूट ना रे, कैसे टूट गया? ना जानती है, वो टूटनो ना है। फंसावे वाला है, समझ ना फंसावे। वो असल में एक लाइन शिवम भी नहीं, दूसरा नया काज में भी दूसरा वाला। हाँ। ठीक है, ठीक है। कसो ही भर ले बात। रुद्राक्ष लेकिन बहुत सुंदर लागत है रुद्राक्ष। आइए ना, इतनी तो नहीं। कहा तो है ना, एक खातिर बड़ा छोड़का दी बना बाबू। ये वही रहो। कोनो चीज हो फंसाए वाला? तू ही दाम जाए। वो देखो। अब सबको दिखा, दिखा फोटो खिंचवाई थी। और तू कहीं माँ खिंचवा दे, अच्छी ना है, कौन जान। देखा भाई ना, अच्छी आया है। हम लगा अच्छा, चंदन लग जाता है। ऊपर है। हाँ, हमरा तो जैसे दुल्हन बन के रहा, बन के रहा। मैंने बहुत नीक लागत है। हाँ, हाँ। के का बोलावत बाटू? मामा उठा भाई। चल लड़की, कहाँ चलो। कैसे बनबू बेटा रखिया? हाँ? कैसे बांधा जाए? ना बांधे। ले। भैया जी नमस्ते। हाथ जोड़ के करा। जा फिर गंदा बच्चा। जा फिर गुन्नू गंदा। नमस्ते करो गुन्नू। कन्हैया कर। मजाक ना उड़ावा। नहीं, मजाक ना बेटा। एगो नहीं जरावा। विकास के मुंह। इनका मारा ना सही हो जाए ना। नहीं, डब्बा पहले ले। ठीक है, इतने से बांधत चली जाए करे। हाँ, ठीक है, बांध दे। बांध। अरे, जेब ओब गरम है कि नहीं? तू है देखा। जबिया में भी। ऐसे रखिया बान्हा, तब वही के दिन मिठाइया खाओ, चली आवा। राखी बन्हाए कुछ देर मिठाई के लखाए कन्हई। गुन्नू भाग ना मरिहे। बुआ का निकाल गई लखत रही इतनी देर से, उतने नहीं लगते बांध देते हैं। ये रस्सी कन्हई केतना है? रस्सी ना फ्रिज में रखते हैं। पानी है? हम सोचे रस्सी में रही। नहीं, रस्सी हो सकत। एमो देखाबू मिठाई। हाँ। कौन लेबे का? बतावा। अरे, के खवा दे। अरे, निकाल के खवावा, अब हुआं पूछे क्या है कौन? ले, एक दान ना खाए का यार, तनिक देखवाऊ का है। देखो नीचे। हाँ। अरे, सब एक्के में गया है, चाहे जोन खवावा। ले ले, सब दिन अपने मनपसंद मिठाई खाए बाटे। कौन बड़ी देखवा दे ना, ना। या ये खवा दे। कब हमन इनके पोसते हैं का? हाँ? का बोल दिया बेटा गुन्नू? गुन्नू, तू बनबू मामा के? तोका क्यों पूछिस ना है? अम्मा हो। रखिए बांध दे दीदी, ला एक दे दे 10-20 रुपये। 10-20 रुपया अपन रखे ला। गुन्नू ले बांध आवा मामा के राखी, उठा। अम्मा। ले। अम्मी। बनबू? ले एक दे दे, जोन 50 रुपये तोड़ा है या 20 रुपये।